बतिया, तू फिर भीख मांगे लागे। उहे तो हो ललका जिज्जी, उहे तो हमहू कहत हइयन। बढ़िया नीक सुख हाथ गोड़ देहे अहैं भगवान, एतना नीक सुंदर मुन्नर चेहरा देहे अहैं, त काहे के सबसे जलील हुअत हा भइया? सबका चार गारी चार बात सुनत है। दुनिया मनई मजूरी कइके कमात खात है, त तू काम नाय कइ सकते? अरे बहिनी, कमवइ नाय मिलत, कहाँ काम हियरी? केका काम नाय मिलत बा? हे आया, यनही के बड़की जिज्जी कहत है हमें काम नाय मिलत बा, वही के मारे हम भीख मांगे लागे। हियाँ काम करत करत हमरे सबका मोटापा झरि जात बा, और तू कहत है भइया तुहे काम नाय मिलत बा। अरे जनतू नाय भौजी, काम वाम कुल मिलत है, मुला काम चोरी करत है इनके सब, काम चोरी। मेहनत नाय करे चाहते, नहीं तो मेहनत करे वालन का कहूँ काम में कमी बा? हे बहिनी, बोला ना ज्यादा, जानिउ, दू ठो लड्डू मांगन खवायु ना, ऊपर से बोलती हुआ है। हो देखा इनका हैया कटाऊ। अरे भइया, मांग के कई रोज तू खाब? आ एतना नीक सुख भगवान तुहे देह देहे हैं, तोहरे मांगत शरम नाय लागती बे। अरे दीदी, भीख मंगाई हमार कमावे हुआ, तब अपने काम में कवन शरम, काम थोड़े छोट बड़ा हुआ था। हाँ, हाँ, काहे ना? फ्री में कमाई करे चाहत है, मेहनत करे नाय चाहत है, तो काहे के शरम लागे? भगवती माई धरे इनका, समझाए बुझाए कौनो असर नाय परत बा जैसे। अरे जिज्जी, आदत ही नाय परि गे बा फोकट के खाए का, तो कहाँ से अपने सबका बतिया इनके दिमागवा में घुसरे? एतना देर से सब जनी भोंकत अहा, मुला समस्या के समाधान नाय भा। हमें कहे होतू तब तक हम निपटारा कइ देहे होई। हो देखा इनके करे छौक, बड़े बड़े बहा जाए, गदहवा कहे केतना पानी। हमरे सबके समझाए समझते नाय है, इनके समझाए काय का समझ जइहैं। अरे बड़की अम्मा, जहाँ सुई के काम रहत है, हुआँ तलवार काम नाय करत। केहू के छोट ना समझियो आज के जमाना में। हम छोट हई त का, लेकिन हई बहुत काम के। एक काम करा, इनका अपने घरे रख लिया नौकर बनाई के। इनका काम नाय मिलत बा, त इनका बिहान से ट्रैक्टर चलावे के काम दे दिया। चले खेते खेते ट्रैक्टर चलावे, खेत जोते। अरे हाँ रे कलुआ, तहीं तो बड़ा तगड़ा दिमाग चलाए। आ हमार ढलुआ बैठा रहा भाई ट्रैक्टर पर, इनके साथे साथे गौनई गाओ, इनहु गाना गावत है, हमहु गाना गाई थी, बढ़िया जोड़ी जम जाए। हाँ रे कलुआ सही कहे। हो देखा बहिनी, नान नान गेदहरा की एतनी अकिल बा। मुला ये साँड़ अस हैं, इनके कौनो दिमाग में ना आवत। त भइया, ये अपन झोरी झंखड़ी धरा, और चला तुहे झिनकुआ के बप्पा के पैजामा कुर्ता दे दी, नहाए धोए के पहिर लिया, ओकरे बाद खाना खाए लिया और आराम कर लिया 2-3 घंटा। आ संझा के चला खेत जोते हमार। ऐसे ही बियरन वरन छोड़ी जाती बा सबके। अब ओकरे बाद धान के बैठुआई अउती न बाटे। दिन रात ट्रैक्टरवे चलाया, तुहे कामे से फुर्सते न मिले। मारी तुहे कामे नाय मिलत रहा। अरे बाप रे, ई तो गजब फंसाई इनके सब जनी हम। अब का करी दादा, अच्छा खासा घूम घूम मांगत रहन, लई जाके बेचत रहन, होटल में बैठ के खात रहन मजे से, मोबाइल देखत रहन। अगर हियाँ रुकि गए तब तो हमें बहुत मेहनत करे के पड़ी। हे भइया, हम जानत हई तू का सोचत है। तू ये सोचत होबा कि अच्छा खासा मांगत खात रहन, इनके सब जनी हमें फंसाए देती हैं। अरे बाप रे, ई तो बड़ी टटकही मेहरारू लागत बिया। एका कैसे पता चल गया कि हम यह सोचत है? अरे भइया, हम चेहरवा पढ़ी ली थी कि का सोचत बा, जाने। मुला भइया, एक बात हमरा सुनी, ई बतावा भइया, जब तोहरे सबकी खान हट्टा कट्टा मुस्टंड लवंडे भीख मांगे लगिहैं, तब आपन देशवा कवनी मेर तरक्की करे? अरे हम कही त बूढ़ ठेल मनई हुए वका दई दिए, तब ठीक बाय। अरे अम्मा, चाहे बूढ़ ठेल मनई रहे, चाहे बेसहारा लड़िकई रहे, बेसहारा मेहरारू रहे, उनका भल दई दिया भीख त नीक लागत। मुला ये सब कमाए के खाए वाले मनई भीख मांगत नीक लागत है। राम दे कहत है बहिनी, हम भीख दी थी, ई नाई ना कि हम भिखिए ना दीत, मुला गरीबे दुखिया के दी थी, जे अपाहिज रहे, जे असहाय रहे। मुला इनके सब जने का हाथ, गोड़, दिमाग, बुद्धि सब सही सलामत बा, त कम से कम इनके सबका कमाए खाए के चाही। राम दे कहत है बहिनी, कहे विश्वास ना पर, मुला ई बतिया सही हुए कि अपने देश के गरीबी का एक ठो मुख्य कारण भिक्षावृत्ति हुए। अब तू ही सोचा बहिनी, जहाँ एक मनई कमात बा, ओकरे परिवार में चार चार ठो खवैया हैं, वैसे ऊपर से बहिनी 8-10 मनई बहरियन रहत है, रोजे भिखिए मांगे, त बहिनी बतावा कहाँ से आपन देशवा तरक्की करे? अरे जब सब मेहनत करिहे, सब आगे बढ़िहे, तब देशवा आगे बढ़े। मुला बहिनी इनके सब कमाई नाई चाहत, मेहनतिया नाई करे चाहते। अब्बे कमाए बहिनी त चार मनई के बैठाए के खवावे ये नहीं अकेला। हाँ त लेकिन करबे न करिहे बड़की जीजी, त का करबू? अरे हमारा बड़की जीजी फोकट के खाए के जेकर आदत पड़ गए बा, उ का कमाए? अरे नाही दीदी, ये तो ना कहा। लिया ई भिखमंगई वाला कटोरा आज हम बहाइन दिया था। आज से ये हमार बड़की दीदी जवन कहती रही, वह काम हम करब। ट्रैक्टर चलाउब, खेत जोतब, मेहनत करब, मजदूरी करब, लेकिन भीख ही न मांगब। अरे वाह रे भैया वाह, हमरे बाती के लाज रखि लिहा तू। तो देखा बहिनी, हम तो एक जने के लाइन पे लगाए, अब आपा सबका जिम्मेदारी बनत है, आपा सब कुछ ना कुछ जरूर करी यह विषय पे। केहू के डांटे दुत्कारे कौनो फायदा नाहीं। मुला बहिनी, भटके मनई के रास्ता देखाव बहुत जरूरी होत है। अरे मोरी बहिनी, बूढ़ा का होई गा दादा? बड़की अम्मा, बूढ़ा गई काम से। चला, तरही वरही करा, पूड़ी उड़ी के इंतजाम करा। रह जा कलूटाऊ, तुमका भगवती माई लूट के लइके जाए। आवा, आवा, तुम्हें पूड़ी खवाई थी तरही के। हाँ? अरे बहिनी, हमका लागत बा बुढ़िया इहे सोच के बेहोश होई गए है कि कहूँ फुरे ना ई हमार दामाद बन जाए। सही कहे तो कि नहीं? हाँ? खाली बैठे बैठे सबका टटोली, कपारे पर जइबोली, कपारे पर जइबोली। जा रे जाए बहिनी, कहाँ जात हई हम? दिया तो ये हरिया बाय। अरे मोरी मैया, ये हमार कंडिया कुल का होई गए? ये देखा हे, ये कुल्ले फैलाए रहन, का होई गए कुल कंडिया? का जानी कौनो चोराए लाई गए। हमका लागत बा, यही छतन छते पर की कौनो नघाए लाई गए। हटिया बहिनी, एतनी कंडी हम फैलाए रहन, कहन कुरकुराए जाए, उठाए लाई जाब खा ले, तबता बारे का, चूल्हा बारे का, दूध ढिकवई का। अवन देखतिया बहिनी, आधियो कंडी ना बची, आधियो कौनो भारी लाई गए। एक तो हमार देह बर के एकदम कोयला होई गए, कोयला। ए मन कहत बा 50-50 गारी दी दहिजरा के पूता भतार काटिन का। ए जेका तापे के रहे उ खरीद लिए, कड़ी खरीद लावे, कंडा खरीद लावे, काहे के हमार कंडी चोराए के लइके जाए के हो? कवन लइके गए भतार काटी हमार कंडी? दहिजरा के पूत भतार काटी, कवन लइके गए? अपने घरे अकाल परि गा रहा ईंधन के। अरे हम मरी मरी अपनी ताई पाथे रहन कि उनके नानी के ताई पाथे रहन, उठाए ले गई हमारी कुल कंडी। कौने के नाई जनान है, हमार कुल कंडी भरी ले गई। कौने के आँखी में के पानी मरी गा रहा? अरे हाथी मचाई दे है हम सब जनी, छते पर का ईंधन न बचे। हम तो नाई केहू की छते पर लकड़ी कंडी चोरावे जाइत, हमार काहे केहू चोराए ले जाए? तावा भला बहिनी, छते पर से कंडी चोरी होई जाए। बहिनी, एक दाईं धान ओसाई के धरे रहे नहीं छते पर। आ कहीं बहिनी, दुई बोरिया धान ऐसे मुँह बंधी बोरिया कौनो गायब कई दे रहा। हाँ तो बहिनी, जद्दे बद्द जवन पाए रहन तवन गरियाए रहन। उखड़ बाखड़ एक्को बाकी नाई लगाए रहन। भैया भगवती सब तौल दे रहन सब। बस ये चोरी चकारी बंद रही हमरे टोला में। किन देखा फिर कौनो चोरावे के शुरू कई दिहिस। अब कही बहिनी, पकड़ मिल जाती, मार मार के नानी याद देवा दीत नानी। अब करी बहिनी, ई तो बड़ी चिंता वाली बात होई गए। हाँ बहिनी, जाड़ा का दिन हुए, केउ घर में से निकलत है ये ना जल्दी से। यही मौका का फायदा उठाए के चटिनिया कुल कंडी भरी लाई जात बिया हमार। काव करी, काव करी, कुछ तो करे के परे। कौनो न कौनो दिमाग तो लगावे के परे। तो ऐसे दिन का दिन हमार कुल कंडिये खतम होई जाए। बहिनी, कौनो अकिल बताऊ तू तोहरे सब जनी। ए, हाँ। आइ गे बहिनी, आइडिया आइ गे। आ थई बहिनी, यही लुकाए के बैठब, और जब परका होए, वो अउबे करे। और जैसे अइहे बहिनी, लइके जइहे कंडी, तैसे पकड़ के हुमुक दियब। हाँ, इहे तोहरे सब जने सोचे रहू ना। ए, चली बहिनी, हाली हाली लुकाए जाई। हे बहिनी, देखा, देखा, तो ना है, ना देखा थई ना? हाँ, तब भले बा। ला, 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 ला। चला जाए बहिनी, हम तो गवनई गावे लागेन। चोरवा सुनी ले तो अउबे न करी। देखी केहू देखत तो नाई ना हरिया। नहीं केहू नाई देखात बा हरिया तो। की हरिया तो नाई केहू बा। नहीं, यहू हरिया केहू नाई देखात बा। ए बहिनी, चटिनी आए बा का? हाँ, आए हो तो बतावा। हरिया तो नाई केहू बा, नाई तो देख लिए। यहू हरिया केहू नाई ना। ला बहिनी, हाली हाली भरे ली एक तसला कंडी और लइके भाग ली। का करी बहिनी, यह दिन में गैसी वैसी बनावे के नाई मन कहत। चूल्हा बारी लिए और खाना बरी जाए और तपबो करे। अब कही बहिनी, लकड़ी तो हमरे हइये बा, मुला कंडी नाई रही कंडी। रोज चली आई थी यही छत पर की, और एक तसला कंडी भर के लेके चली जाई थी, मोटकी के हमा के। छते पर की कल्ले कल्ले चली आई थी, केहू देखाई नाई पावत, न केहू देखे न केहू जाने। हाँ? हाली बहिनी, हाली हाली भरी ली और लेके भाग जाई। ए चला मोटका के कंडा चोराई लिया जाए, चला मोटका के कंडा चोराई लिया जाए, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए। चला मोटका के कंडा चोराई लिया जाए। अच्छा, तो ये चटकीला भतार काटा हुए। ला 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 ला। भरा चटकीलिया भतार काटा। भरा आज देखी तू कैसे ले जात हो कंडी हमार। ला बहिनी भरी लिहन, अब लेके निकली जल्दी से। चटकीलिया भतार काटा रहा। अरे ए ललकी, ए दखिनहा। सब्जी बहुत स्टैंडर्ड बनत। अगर पाए जा त बहिनी प्लेटे सहित खाई जाबू। हाँ, इतनी मस्त बनत। त बहिनी आज इहे पलासी के फूले के सब्जी चलत हई बनाऊ। हाँ, हमरे बूढ़ा मनसानी है, कहिन लौतू बनौतू वही पलासी के फूलवा के सब्जिया। त बहिनी अब तूर लिहन, ले चली बनाए ली समकियरे, ना आंधी पानी कौनो भरोसा नाई न कब आए जाए। समकियरे खाना पीना बनाई के आगी वागी बुताए दी चूल्ही मा के। नाई बहिनी, खतरा बहुत ज्यादा रहत है आगी वागी। हाँ बहिनी, जे चूल्हे पे खाना वाना बनावत हुए त सब जनी बहुत ध्यान राखत जाए। आंधी पानी में चूल्ही उल्ही में आगी नाई रहे के चाही कब्भो। सावधानी सबसे बड़ी सुरक्षा हुए बहिनी। अच्छा ठीक बा बहिनी, चलत हई बनाउब सब्जी, तोहरे सबका देखाउब। अहे बहिनी हे, लुकवाई के लाई जाब, नाई रहिहन देख लइहे ललकी दखिनही त कि जान मांग न ली। आ सबसे ज्यादा डेरी बहिनी चटकीलिया के लागत है हमें। हाँ बहिनी सही कहत है, बहुत टोनही बा भतार काटी। राम दे बहिनी, अगर उ टोना लगाई दिए त तहार 6 महीना पेट झरे। विश्वास नाई परत बा बहिनी, फुला सही कहत है, बहुत टोनही बा। खैर जाए दिया बहिनी, देखाउब ना केहू का, ढाक तोप के लइके जाब अचरवा से। बहिरे बहिरे घूमै कहाँ जाला राजाऊ, आवा सब्जी बनाए बानी खाला राजाऊ। अरे बहिरे बहिरे घूमै कहाँ जाला राजाऊ, आवा सब्जी बनाए बानी खाला राजाऊ। अरे बड़की जीजी, ई केथुक सब्जी बनाए है दादा? हाँ बड़की जीजी, ऐसा सब्जी तो हम कभो देखे नाई रहन जिंदगी में। यह देखा, आई गई भतार काटी, नेपात नेपात। अरे बड़की जीजी, केथुक सब्जी आई? जा बड़की जीजी, हमरे सबसे नाई बताई, अकेले अकेले बनाई लिहो। तोहरा सब जनी बतावत ही कुछ कि हम ही बताई दी? जा बड़की जीजी, कवन चीज तुमसे नाई बताई थी हमरे? हो देखा चटकीला, खेते खरबूजा पाक रहा तब बताए रहे। आ जीजी वह दिन खिरवा तो हमरे सब बताए रहे चटकीला खेतवा मा के। अरे बड़की जीजी, इहे नाई, केकरे अगुआरे का फरा बा, केकरे पिछुआरे का फरा बा, आ बगिया में का फरा बा, केकरे खेते में का फरा बा, एके कुल के सूचना त हमरे सब तुहका दी थी। आ तू कहत यहाँ तोहरे सब जनी कुछ बतउबे नाई करत। अरे हाँ बहिनी, ई बतिया त सही बा, ई कुल सूचनावा त यनही कुल मिला बतावत हिन हमसे। लावा फिर बहिनी बताइन दियन हनउ का। अरे ये ललकी दखिनाही, ई पलासी के फूले के सब्जी हुए, तोहन नाई खाए है? नाही बड़की जीजी, जिंदगी में पहली बार देखत है, तू खाए के बात करती है। अच्छा ठीक है बा दखिनाही, आज हम खवाए दी थी तोहन। रह जा बूढ़ा के बलाई, पहले उनके परसी दी खाए, तब तोहरे सब जनी के परसी, अब खाए लिया तब जाई। हाय रे मरी मैया, आज बड़की जीजी कैसे मोहाई गई अपने सब का रे दखिनाही। हाँ ललका जीजी सही कहती। अरे होए, ढेला ढोवे से का मतलब बा? कम से कम सब्जिया खाए के मिले, देखा जाए कैसे बनी बा। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा, खबरा बनी गबा, आवा खा। अरे खा अम्मा खा, खाए के देखा कैसे बनी बा सब्जी। हाँ देखा तो बानी की मुला खाई तब पता चल। अब अपने जान में त नीके बनाए है अम्मा, मुला तुहे पसंद आवे तब जाना। अरे बड़की जीजी, महकत एतनी बढ़िया बा त खान केतनी नीकी होए। आहा, अरे खुशबुए से एकदम मन खुश होइ जात। अरे बड़की जीजी, हमरे सब तो बड़े मौका से पहुँच गए। गरम गरम पूड़ी और पलासी फूले के सब्जी कचौड़ी खाए के मिली गई। अरे अम्मा, का लखत यहाँ खा, जौने हमारा सब खाई। अरे वाह रे मटकी वाह, एतनी नीक सब्जी बने है कि एकदम हमार तबीयत खुश होई। लावा हमहू खाए के देखी तो। अरे हाँ बड़की जीजी, एकदम गजब का सब्जी बनी बाय। ए बहिनी, सब जनी बखान करती हैं, लावा हमहू देखी। अरे बड़की जीजी, एतनी नीक सब्जी कहाँ सीखी हो बनावे? राम धे बड़की जीजी, एतनी नीक सब्जी बनी बा, इहे मन कहत बा थरियवा सहित खाए जाए। चला बहिनी, हमार मेहनत सफल होई गए, हमरे बूढ़ा के पसंद आए गए सब्जी। अब बहिनी, तोहरे सबके खिया अगर पलासी के फूल होए तो सब्जी लाए लाए बनावत जाई और खात जाई, तब हमसे बतायु। ज्यादा कुछ नाई करे के बा बहिनी, जैसे मसालादार सब्जी घरे बनावत हू वैसे बने, उहे फूल तूर तूर। चली बहिनी, इनके सबका खवाए के तब के हमहू खाई, काहे से भूख बहुत जोरी लागी बे। अच्छा चलत हई बहिनी, अगर वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दिया जाए कहूँ कहूँ, और कमेंट तो जरूर लिख के बतावत जाए कि हमार सब्जी और हमार वीडियो कैसन लाग। पेट भरी गवा। दे तब तो बहुत बढ़िया बा हो गुठुला बहिनी। जब तोहार महकिए से पेट भरी गवा, त हे लावा, लावा दिया हमही खाई ली चटवा। ओ देखा, बड़ी चालाक यहाँ है मटका भौजी। जतने खात हू भौजी, उतने तोहरे दलिद्दर परा रहत है, हैं नहीं तो। अच्छा नाई दिए क बा बहिनी, तो खाइ लिया चुप मारे। हमें दलिद्दर वलिद्दर ना बनाई, जानी कि नाई? ए, नहीं तो। हाँ जीजी, हाली हाली खाइ लिया सब जनियो, चला, ना टेढ़े के माई लखतिन होइहै कि के कहाँ गवा। मैं ननदी को ना बुलाऊंगी, ननदी बड़ी ही चटोरी। मैं ननदी को ना बुलाऊंगी, ननदी बड़ी ही चटोरी। एक दिन तबेला भर के खीर बनाई थी, एक दिन तबेला भर के खीर बनाई थी, थोड़ी सी खीर ननदी को चिखाई थी, थोड़ी सी खीर ननदी को चिखाई थी। वो तो चख चख के खा गई सारी खीर रे, मेरी ननदी चटोरी। वो तो चख चख के खा गई सारी खीर रे, मेरी ननदी चटोरी। मैं तो ननदी को ना बुलाऊंगी, मेरी ननदी चटोरी। मैं तो ननदी को ना बुलाऊंगी, मेरी ननदी चटोरी। एक दिन ननदिया को मेले में ले गई, अरे एक दिन ननदिया को मेले में ले गई, पकौड़ी के ठेले पे ननदी ठहर गई, पकौड़ी के ठेले पे ननदी ठहर गई। हाय रे सारे पैसों की खा गई पकौड़ी, मेरी ननदी चटोरी। वो सारे पैसों की खा गई पकौड़ी, मेरी ननदी चटोरी। मैं तो ननदी को ना बुलाऊंगी, मेरी ननदी चटोरी। मैं तो ननदी को ना बुलाऊंगी, मेरी ननदी चटोरी। ए देखा बहिनी, भौजाई लोग तो जवन जवन बोली बोलती हैं दादा। हाँ, देखती है बड़की दीदी, कैसे बोली काटती हैं सब जनी। अरे ऐसे लागत बा कि जैसे हमरे सब जिंदगी में इन्हीं सबके घरे खाब पियब रहब। बतावा, चारों दिन की ताई आवा जात, तन के सब जनी अकुलाए जात ही, जैसे तो हमरे सबके घरे कुछ हइये नाई ना। हाँ दीदी, देखती है कैसे गौनई गाय गाय सुनावती हैं बोली। सुनावे दिया गुठला बहिनी, सुनावे दिया। मुला जहिया हम सुनाई दियब ना, वही दिन से इनके सब जनी के मुँह बंद होइ जाए। अरे दीदी, जब ये सब बात बा त काहे ना आज बात खतम कइ दे तू? हाँ दीदी, आज सुनाइन दे इनके सब जनी का। हे भौजी जिनि मारा तनावा हो, मोरा पियवा दरोगा। अरे मोरी मैया रे। हे भौजी जिनि मारा तनावा हो, मोरा पियवा दरोगा। घरवा रहै चाहे थनवा हो, मोरा पियवा दरोगा। घरवा रहै चाहे थनवा हो, मोरा पियवा दरोगा। जेसे मिलै वसे मिलै हँसी हँसी के, अरे जेसे मिलै वसे मिलै हँसी हँसी के। बड़े बड़े लोगवन से करत नमस्ते, बड़े बड़े लोगवन से करत नमस्ते। बाटे नेता के घरे आना जाना हो, मोरा पियवा दरोगा। बड़े बड़े नेता के घरे आना जाना हो, मोरा पियवा दरोगा। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, हुआँ हम डेग भर के खिचड़ी बनवाए हई, और तोहरे सब जनी हियाँ आए आए खाती है। या बहिनी, टेढ़े के माई आई गई, अब का होए बहिनी? ए बड़की जिज्जी, तोहरे बड़ी भूख लागत है, तो तू अकेले चली आई हो तू खाए की ताई, का करे सबका बुलाए आई? बतावा, एक डेग तहरी का होए हमार? अगर बची बड़की जिज्जी, तो तुहिन से खवाउब, एका जान लिहो। लिया बहिनी, हमका तो झूठे फंसाए दिही कुल मिला। या मारे के भय होए, मरसा भा होए, लहसुआ भा होए, कोहड़ा लौकी तो मनई के बुआवे बैठावे बा, उ तो भवे होए। अरे बड़की जिज्जी होए, जेकरे बुआ होए, तेकरे बुआ होए, हमरे सबके कौने कामे आवे? अरे काहे नाई बहिनी, दुई मुठा सगवा खोटे ताई का तोहरे सबका केहू मिनहा कई दे? जाए खोटी लावा एक दुई मुठी साग पात, उहे बनाई लिए, दुई पैसा बचिन जाए। और साग वाग खाए के तनी फायदा रहत है, का नाई जानतू? अरे बड़की जिज्जी, फायदा तो रहबे करत है, मुला कहाँ मिले? केहू खेते में होए तो बतावा, चला खोटी लावा जा। अरे हाँ दखिनहा बहिनी, बहुत बढ़िया साग भवा बा चटकिलिया खेतवा में। हाँ, चौरैया के। अरे बड़की जिज्जी, तब तो ठिकाए गए। चल तू नाई खोटी लावा जाए तीनों जनी। अरे बहिनी, हमरो आज सगवे बनावे के मन कहत बा। चला फिर चली खोटी लावा जाए। चला बड़की जिज्जी, चला टोकरिया ले लिया जाए, चली खोटी लावा जाए। मोला बड़की जीजी चटकीला खेतवा में जात हमरे बड़ी डर लागत है। बड़ी लड़ाका मेहरारू बा भतार काट। अरे चल तू बहिनी, तोहरे सब जनी त झूठे डरात हू। हम हई ना, काहे के डराती है? अरे बड़की जीजी, गजब बढ़िया बढ़िया साग भा बा। मोला कहियो बताई ना बड़की जीजी, आज जाए के बताई। अरे बहिनी, हम जानी तोहरे सब जनी जानत ही होबू। अरे नाही बड़की जीजी, जब से चटकीला झगड़ा किहे रही हमरे सब से, तब से उनके खेत में हमरे सब झाँकइ ना आई। ई हमरे खेतवा में के बतलात बा? जाई देखी त, ना कहूँ हमार चौरैया उखाड़ लियती हुए कौनो। मोला बड़की जीजी, चटकीला तुहसे ऐसे ही बहुत मिठानिया। तब तो चटकीला खूब चुगली करती होइहै हमरे सबके बड़की जीजी से। अरे हाँ, बहुत चुगली करत है चटकीलिया तोहरे सबके हमसे। मोला ललकी दखिनाही, तोन्हन टेंशन ना ली। अरे ललकी दखिनाही, तोन्हन टेंशन ना लिहा, हम ऊपरा से भले चटकीलिया से बतलाई थी, मोला अंदरवा अंदरवा खाली तोन्हन के मोहाई थी। अच्छा बड़की जीजी। और का बहिनी, चटकीलिया के मुँह खाली कही थी ना, ना अगर चटकीलिया जानी जाए तो हो जाए गड़बड़। अरे बड़की जीजी, बहुत सही काम करती है, चटकीला के एकदम भनक न परे दी कि अपने सब एक होई गए है। हाँ, चटकीला के सामने बोला ना जाए अपने। सही कहत है ललकी दखिनाही, चटकीलिया से हम मिठानी रही और साग वाग उखारी उखारी लाई चला जाए। और का बड़की जीजी, जब चटकीला के पटरियाए रहबू तो चटकीला तुहे बोलबे न करिहै, तो तोहरे साथे साथे हमरे सबके फायदा होई जाए। अरे वाह बड़की जीजी, गजब दिमाग लगाई। मोटका भतार काटो, यतनी बड़ी विश्वासघात हमरे साथ। उहै निहादी बा बहिनी, कूटनी वाली कूटी गई और सास पतोह यक्कै भई। केतना झगड़ा लगायन, केतना चुगली लगायन बहिनी, तबो एन्हन भतार काटिन यक होई गई। मोला बहिनी, अब बस, अब बहुत देख लिहन मोटका। जानती है इनका हम सगवा उखाड़े देब अपने में, अब्बे तुरंते भगाई। हे मोटका, हे, हे, के कहिस तुका हमरे खेतवा में सगवा उखाड़े का? अरे मोरी मैया हो, ई तो चटकीलिया आई गई। अरे चटकीला बहिनी आई गई। बहिनी गई तेल लगा। मोटका बहिनी बहिनी करती है। ई बतावा मोटका, सगवा हम अपने ताई बोए बैठाए है कि तोहरे सब जने की ताई? अपना तो आइन है खोटे और चार पगहा साथे लेके आए है। अरे नाही चटकीला बहिनी, तू गलत समझतिया। हे मोटका, हमसे ज्यादा चालाकी ना किहो, कुल चालाकिया तोहार हम सुन लेहे है। कल्ले हमरे खेते मा से भाग जाई, जौन तीनों देवरान जेठान नोचे बैठी है हमार साग। चटकीलिया भतार काटो, जतने नाई बोलत हई वतने एक मुट्ठी साग का खोट लिहन, मार ऐंठतिया। काहे ना ऐंठी मोटको, काहे ना ऐंठी? ठीक बा चटकीलिया भतारा काटो, जब तू साग ना खोटे देबू, त हमरा जेतना खाए हो कुल लाए के दिया। का तोहार खाए है मोटको, का खाए है? हो देखा इनके दलिद्दरिनिया का भुलाए गई। वही दिन कटहर तूर के देहे रहे न अपने पेड़े मा के। लावा दिया हमार कटहर, निखारा यही लागे भतार काट। अपन सा लौकी तूर के देहे रहन, लावा हमार लौकी दिया, यही लागे दिया। और तीन चार दिन हुआ त बा कोहड़ा तूर के लाए रहे हमरे छानी पर से, हमार कोहड़ा लाए के दिया। ला निकाल चटकिलिया भतार काटी, ला दे कुल हमार यही लागे। अब्बे तू साग दे दी हम। अरे मोरी बहिनी, तो लेना का देना पड़ गवा। का भा चटकिलिया भतार काटा, बोलती बंद है गे। लावा, लावा दिया, दिया तू काहे ना? ला के दिया चटकिलिया ना, पटक पटक अब्बे तुहका मारे दिए। अरे मोरी मैया, भाग लिया बहिनी, ना मोटकी बहुत मारे। साग पात गए अपनी ऐसी के तैसी में। जाबू गौबू काठू कि खाली बतलाती रहबू? हाँ जीजी गावा, हम बजावत हई हारमोनिया। हाँ बड़की भौजी, सोहरवा शुरू करा, हम बजावत हई ढोलिया। अरे बहिनी, ललकी दखिनाही कहियो बोलती नाय रहीन, मुला आज बोलती है सबके समनवा। अरे देखावत हई है बहिनी कि हम अपने जेठनिया से झगड़ा नाय करी थी। अरे बड़की जीजी, कढ़ाऊ तू सोहरवा, घर का मैटर घर ही रह दिया, जाने कि नाय। अंगने मा निमिया कई पेड़वा, निमिया बड़ी हरियर, निमिया बड़ी हरियर हो। अंगने मा निमिया कई पेड़वा, निमिया बड़ी हरियर, निमिया बड़ी हरियर हो। हो निमिया जब हमरे, हाँ, निमिया जब हमरे होई है हो रिलवा तौ पियरी चढ़ौबई, तौ पियरी चढ़ौबई हो। हो निमिया जब हमरे, हाँ, निमिया जब हमरे होई है हो रिलवा तौ पियरी चढ़ौबई, तौ पियरी चढ़ौबई हो। हमरे भये नंदलाल हो, चलिया ना ननदिया। अरे वाह रे दुलहिन वाह, चटकीला बहिनी तहार पतोहिया तक गावत। मोबाइलवा में एकर नंबर बा। और का हो बड़की जीजी, तू ऐसे जाने रही हो? हमरे भए नंदलाल हो, चलिया ना ननदिया। चांदी कई गहना ना लाना मोरी ननदी। अरे चांदी कई गहना ना लायो मोरी ननदी। सोने कई हमरे रिवाज हो, चलिया ना ननदिया। सोने कई हमरे रिवाज हो, चलिया ना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चलिया ना ननदिया। हमरे भए नंदलाल हो, चलिया ना ननदिया। अरे ननदी के बलाए बहुत खर्चा बा भौजी, ऐसे ना जाने रहा। सोनवा के दियब तो सोनवा के लियब, हाँ, एका जाने रहियो। हाँ, और का बहिनी, सिकड़ी उकड़ी दिया गढ़ाई के अपने नंदिया का, ना सोने का कंगन वंगन बनवाई के दिया। अरे बूढ़ा देखती यहाँ सोना केतना महंगा बा, एक आध ठो पायल वायल कहती त दई दीती चांदी के। अरे दादा रे दादा, देखती यहाँ बहिनी, लिए की ताई सोनवा सोनवा लेइहैं, और दिए की ताई हमें चांदी के पायल थम्हावती हैं। अरे बहिनी, पतोहिया त ससुइये ले ज्यादा कंजूस निखरी। सही कहिउ बहिनी, सही। अरे बहिनी, खुशी मनाहंगे, गावा बजावा, जवन नसीबवा में रहे तुमका मिले निया गचार, काहे परेशान हइउ? हम तो भौजी सिकड़िए लिए पहिले बताइ दिया था, मानब ना। हाँ, हाँ, लइ लिहू बहिनी, लइ लिहू, पहिले सोहरवा त गावा। सौरी मा भौरी लगउबै ननद न बोलउबै हे सैया। अरे सौरी मा भौरी लगउबै ननद न बोलउबै हे सैया। ननदी जौ अइहैं तो ढेर ढेर खइहैं। ननदी जौ अइहैं तो ढेर ढेर खइहैं। अरे डेहरी के धान चुकइहैं ननद न बोलउबै हे सैया। अरे डेहरी के धान चुकइहैं ननद न बोलउबै हे सैया। हाँ? ननद न बोलउबै हे सैया, ननद न बोलउबै हे सैया। सौरी मा भौरी लगउबै ननद न बोलउबै हे सैया। ननद न बोलउबै हे सैया, ननद न बोलउबै हे सैया। अरे सौरी मा भौरी लगउबै ननद न बोलउबै हे सैया। अच्छा, त ई बात बा। अरे बिना ननद बोलाए छुट्टी नाई न तुहका। आ सोचत यहाँ नेगवा न दिए परे त नेगवा बिना लेहे जाब न भौजी, एका जान ली। हे भौजी लियबै कंगनवा याद रखना। ए भाभी लियबै कंगनवा याद रखना। नाही तो ले जाबै भतीजवा याद रखना। नाही तो ले जाबै ललनवा याद रखना। हे भौजी लियबै सिकड़िया याद रखना। अरे बहिनी, तू मनबू ना बिना सिकड़िया लेहे। और का हो चटकीला बहिनी, इतनी कंजूसी ना करा, इतना रुपया धरे हउ, सिकड़िया दे दिया अपने नंदियउ का। अच्छा लावा बहिनी, लड्डू वड्डू बांटा, हमरे सब जाई अपने घरे। अरे काहे नाहीं हो बड़की जीजी, रुक जा, बांटत हई। खाई लिया लड्डुया, दुइ चार ठो खाई के पानी पी लिया, और तब के अपने घरो की ताई लेहे जायो। अरे बहिनी, तब तो बढ़िया बा, एक आध डिब्बा भर के दिहियो। अच्छा ठीक बा बड़की जीजी, लइ लिया एक डिब्बा भर के। बहिनी, हम तो मनाई थी कि हफ्ता भर में केहू ना केहू के घरे लड़िका हुआ करे। हाँ, जौने सोहर ओहर गवावे और लड्डू वड्डू खाए के मिले भरपूर। तो देखा दर्शक भैया बहिनी, चटकीला बहिनी घरे लड्डू और सठौरा बांटत बा। जेका जेका खाए के हुआ जल्दी जल्दी चला आवत जा फटाफट। अब दर्शक भैया बहिनी, आपो सबका निमंत्रण बा, जेका जेका सठौरा खाए के हुए और लड्डू खाए के हुए, सब जने आवत जा। अरे ललकी दखिनही, बड़े मौका पहुँच गया तन। देखत है लाली मा आलू भूजे है, अब बढ़िया मस्त लहसुन मिर्चा धनिया के चटनियो पीसे है। खाई लिया बहिनी गरमा गरम आलू और चटनी। अरे बड़की जीजी, तू तो बड़ी नीक व्यवस्था किहे है। राम दे, हमार आलूये खाए के मनव कहत रहा। जा बड़की जीजी, अब भूजी आलू कहाँ खाए के मिलत है? गर्मी लागे के चक्कर मा चूल्हा पर खाना ही नाहीं बनावा जात। हाँ जीजी, 12 मास वही गैसिये पे बनावत खात बा मनई। ना बड़की जीजी, पहिलवा जब हमहू चूल्हवा पे खानवा बनावती रहन, त खानवा बनाए के बाद दुइ चार आलू डाल दियती रहन वही चूल्हवा में, और गरमे गरम खाती रहन बड़की जीजी, बहु मजा आवती रही। अरे ललका दखिनहा बहिनी, का बताई, गैस इतनी महंगाई बा कि गैसिये लावे के रोजी नाय हुअती बा। हम तो 6 महीना से चूल्हवा पे खाना बनावत हई और रोज आलू भूज भूज खाई थी अगिया में। अरे बड़की जीजी, काव कहती है, गैस इतनी महंगी होई गे बा कि भरावत भरावत मनई के आँख उज्जर होई जाती बा। आ आग लागे बहिनी, 1100-1200 रुपया सिलेंडर होई गवा। आ इतने महंग रहे तो के भराए पाए गैस सिलेंडर? अरे काहे नाई बहिनी, तोहरे सबके मनसेधू परदेस कमात है, तोहरे सब तो भराई लेबू। मुला बहिनी, हमरे सबका मनसेधू जिंदगी यही खेतिन बारी में टहली करत है, तो कहाँ वतनी रुपया पाउब? जा बड़की जिज्जी, खाली कहाइन भर का बाटे कि हमरे सबका मनसेधू परदेस कमात है, जबकि बड़की जिज्जी, हमरे सबले ज्यादा भले तो तू ही निया। खेतन में गोहूँ होइ जात बा, चना होइ जात बा, सरसों होइ जात बा, केराई के दाल होइ जात बा, लकड़ी कंडा धरे निया बड़की जिज्जी, बस खाली उहे नून तेल मसाला हेरे के बाय। अरे काहे रे दखिनाही, मसलवा तो बड़की जिज्जी बैठाए रही खेतवा, धनिया बैठाएन रहीन, लहसुन बोएन रहीन, सौंफी मंगरैल तो बोए रही। का इनका हेरे के बा, इनके तो घर ही में कुल हजव हजव बा। हाँ बड़की जिज्जी, और हमरे सबका देखा, हमरे सबका तो नून, तेल, चाउर, गोहूँ, आटा, दाल कुल खरीदे के पड़त है। नाही दखिनहा बहिनी, उहे चीनी, चाहपत्ती और नून भले हम बहिरे से खरीद ली, बाकी कुल हमरे खेते में होइ जात है। उहे तो कहत है बड़की जिज्जी, हमरे सबके मनसेधू 10,000 महीना का पठावत है। मुला बड़की जिज्जी, छुट्टे फुट्टे में ऐसा पैसवा उड़ी जात है कि पता ही नाई चलत, महीनो भर नाई चलत बड़की जिज्जी, महीनो भर। आहि रे मोरी मैया, 10,000 रुपया बहिनी, महीनो भर नाई चलउतू तू? अरे जाए बड़की जिज्जी, जब रोज के रोज कुछ न कुछ घटई रहे, त पैसवा खर्चा न होए, पैसा धरा रहे का? हाँ बहिनी, ई तो बतिया है ये बा। अरे जिज्जी, वही मा से घर का खर्चा, नून मिर्चा, अब बूढ़ा का दवाई अलग से, लड़िकन का सुई दवाई अलग से, लड़िकन का पढ़ाई लिखाई अलग से, हरे गाढ़े नाता रिश्तेदार आइ गए, उनका खर्चा अलग से। आ जिज्जी, कहूँ नंदिया भतार काटी नाई गई, तब तो 1000-2000 के खर्चा अलगे से रहबे करत। अरे बड़की जिज्जी, अब तुमसे का बताई, यही महीने में 15,000 रुपया भेजे रहे चमेलिया के बाप। मुला बड़की जिज्जी, यस कुल रुपया खतम होइगा कि एक चवन्नी नाई बच। आहि रे मोरी मैया, जा बहिनी, यही में तोहरे सब खर्चा करबू तो कैसे आगे काम चले? अरे तो का करी हो बड़की जिज्जी, खर्चवा ना होती रहत है। खर्चा केतना रहे बहिनी, मुला मेहरारून का सिरजि के चलावे के चाही रुपया पैसा। अरे बहिनी, दुई पैसा बचउबू ना, तब आगे लड़के बड़ा बड़ा होइ जइहें, उनके पढ़ाई लिखाई कैसे करउबू, और शादी बियाह कैसे करबू, घर दुआर कैसे बनवउबू? देखती नहीं यहाँ बहिनी, महंगाई इतना ज्यादा बढ़ती ब्या, आ कमाई बढ़ती नाई ना एक्को पैसा। उहे तो हो बड़की जिज्जी। देखा ललका दखिनहा बहिनी, घटती बा कमाई, बढ़त जात महंगाई हो कि लाहे लाहे खर्च करा, हो कि लाहे लाहे खर्च करा, कलुआ के माई हो कि लाहे लाहे खर्च करा। घटती बा कमाई, बढ़त जात महंगाई हो कि लाहे लाहे खर्च करा। खाई लिया भुट्टा, खाई लिया भुट्टा, केतनी मारी के जा झारी के। खाई लिया भुट्टा, खाई लिया भुट्टा, चटनी मारी के जा झारी के। बाकी अइहा ऐतवार के जा झारी के, बाकी अइहा ऐतवार के जा झारी के। सब खात बा, बूढ़ा का जानी कहाँ रहि गए। अम्मा, ए अम्मा, बूढ़ा, ए बूढ़ा, अरे आवा खा भुट्टवा, का सेराइ जाए तब खाबू? अरे अब्बा, उनका जब मन होए तब खाबे करिहैं, का गोहार लगाए हयू? अरे अब्बा कब्बे खाए लेइहैं, सेराइ जाए तब। सेराना त नीक ऊक नाय लागत भुट्टा। ताजा ताजा भूजे हैं, आवे खाए गरम। आवा हा बूढ़ा, का करती हवा ई कोठरिया में? कवन खजाना तावत मुँह दतिया है? का आए मारी गोहारी लगाए है? देखियो बहिनी, इनका बूढ़ा तो अलगे बात कही रहत है। हम इनका भुट्टा खाए के बुलावत है इतना प्यार से, तो जवन मेर मुँह बनाए निखरी है। अरे अम्मा, हम कहन भुट्टा भूजे है, गरमे गरम आवा खाए ली। हे, ये चारी भुट्टा, ई तो तोहरन भर का बा। आज कहाँ से हमका पूछ लिहू पहिले? पहिले अपना खाए लिया तू, बचत तो वही लागे हमका दिया तू। आहि रे मोरी मैया, ई बुढ़िया भतार काटी, अपने बुढ़वा, अपने बेटउआ के सामने हमार पोल खोली दे। आज सोचेन कि सब जने के सामने बुढ़िया का सेवा पाती कई। मुला ई बुढ़िया भतार काटी वही लायक हइये नाई। अगर इनकी जाति हम चार बात पाए, त ना बिहान इनका भूखे पेट सोएन, त हमारा नाम चटकीला नाई। सोच लिहू बूढ़ा। अरे माई, तहीं काव कहत है? सब खाए लइहें, जब बचे तब तू खाबू। अरे चटकिलिया, कहूँ त हमरे माई के साथे ऐसे त नाई करते रोज। गलती होबे करी है, तबे तो बुढ़िया कहत बा। गुस्सा त हमरे इतना तेज लागत बा कि है मन कहत बा कि जय जने है तय जने के 72-72 गारी दी। मुला अब्बे ज्यादा गुस्सा करब तो गड़बड़ होइ जाए। मुला अपने मन के भड़सिया निकारे बिना हमरे चैनो न पड़े। अरे कंटैनिया, बोलती काहे ना? हे टकला हऊ हैया काटू। का बोली? आ का तू कहे चाहत हा कि हम तोहरे माई खाने नाय पूछित, दाने पानी नाय दीत, उनका सेवा पाती नाय करी? हम नाय करी तो के करत है? कवन भतार काटी करत है? कवन तुमसे कहत ही रही कि हम नाय करी? हमरे ऊपर नाय भरोसा बा कि चटकीलिया बनाइ के खवावत है तोहरे माई? तो तू कमाए ना जा करा, यही घर में बैठा रहा करा, अंडा दिया करा, चूल्हा बारा करा, दाल भात बनावा करा, अपने माई खवावा करा। अरे दादा रे दादा, एक सासी माँ यतनी बात कही। अरे अबही तो कम बा, यहू से ज्यादा तेज निखरत है यानी। हम एक शब्द बोल दी थी, त ई 3 घंटा बोलत है, पक्का 3 घंटा घड़ी के देखा। हे बुढ़ंचा, हमरे मुँहे ना लागी, ना फिर जान लियो, आज फिर अंडा बंद हुए। भतार काटा, का करे हमें बुलाई हो, काहे बुलाई हो? काहे तरह की आवा बूढ़ा भुट्टा खाई लिया, यही के मारे हम आवती नाई रहन है। हाँ, यही के मारे नाई आवती रहे। हम जानी थी, हम जानी थी कि तोर अखिया देख फूटी जात है हमका। मन नहीं लागे पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। मन नहीं लागे पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। हैया काटू, पढ़े लिखे में नाय मन लागत, बियाहे बिना दुबरान चला जात हया। अरे जौने दिन बियाह होई जाए ना, वही दिन पता चली जाए। ई बियाहे के भूत जवन चढ़ा बा तोहरे ना, उतरी जाए, उतरी। अच्छे अच्छे बियाह कई के झंखत है बहिनी। आ दूरी कहाँ जाबू, एक ठू हमहिन का देख लिया, हमही झंखत हई। आ इनके करेठऊ के मार सौक चढ़ी बा बियाहे के। ई नाय कि जबले शादी बियाह नाय भा बा, बढ़िया जिंदगी एंजॉय कैली, पढ़ी लिख ली मन लगाए के, आ खूब मेहनत कइके पढ़ाई लिखाई करी, जौने बढ़िया नौकरी सौकरी लागी जाए। अब बहिनी कहूँ सरकारी नौकरी वौकरी पाए जाते तब नीक दुलहिन मिलबो करत। ना इनसे करेठऊ से के बियाह करे? उहे आए फिर काली कलूटी बैगन लूटी दुलहिन। एक बात जान लिया भैया बहिनी, बियाहे के पहिले जे आपन भविष्य बनाए लिहिस, आपन करियर बनाए लिहिस, ओके तो जान लिया भले भले बा। और जे ई सोच लिहिस कि चला बियाहे बाद करबै करब, तो जान लिया फिर ओकर जिंदगी झंडै बा। खैर चला छोड़, आवा बहिनी, ई सब हुए दुनियादारी। आवा तोहरे सब जने के पक्का पक्का आम खवाई। हाँ भैया बहिनी, यह देखा हमरे पेड़ में केतना बढ़िया बढ़िया आम पाक बा। अरे बड़की अम्मा, गिरौ बा पक्का पक्का आम। हाँ तौरे कलुआ, त भैया बहिनी जेका जेका आम खाए के हुए सब जने चला आवत जा हमरे बगिया महका। ऐसे ही हमरे पेड़ में आम भदराई गवा बाय। यही के मारा बहिनी खाए बनाए के हाली हाली भाग आयन। अब चलत हई बहिनी यही पेड़ तरे खटिया बिछाउब आ यही वलरब, आ वलर के आपन आम रखाउब। काहे से बहिनी अगर किंचो देरी होई जात है हमें घर से आवे में, त हमार कुलिया मवई बीनी लई जात है का जनी के। अब खाए पिए वाली चीज हुए बहिनी त केका हम मिनहाई करी। और जब नाई रहित भाई त जेकर मन कहे ते बीन के लइके जाए। मोला बहिनी इतना जोर अमावा फरा बा त सोचत हई तिनची अमावट अमावट गारी ली अब की। आ चलत हई बहिनी खटिया बिछाई के पूरी दुपहरिया आम रखाउब। आ संझल बटुर जाए दुई तीन झउआ त वही लागे लइके चलब। और लई जाए के बहिनी गारी गुरी के भिनौखे वही छते फैलाए दियब। बढ़िया अमावट गारी गारी तीन चार टंकी में भर लियब। तब के बहिनी जब आम वराई जाए तब वही लागे निखार निखार खावा जाए बरसात में। त चली बहिनी खटियावा बिछाई ली हाली से। घरा से आवत आवत मारे थका के लाग गए हमरे। चली वलर के तिनची आराम करी। कलवा नीक के पकड़े रहे, नाई लुढ़ुकी जा नीचे वही का। हाँ? रह जा बड़की अम्मा, रह जा, खटियावा तरा आम बा, पहिले बीन ली तब बिछावा। अच्छा बीन, बीन कलुआ, हाली हाली बीन। बस बड़की अम्मा, बिछाई लिया। कल्लू भैया, अब हम चलत हई तिनची आराम करे। अब अब्बे आम गिर जाए कुल, तब वही लागे बीना जाए। हाँ बड़की अम्मा, जा तू आराम करा, हम चलत हई आम खा बैठ के। अच्छा ठीक बा कलुआ, तै खा आम। आवत जा भैया लोग, आम जेका जेका खाए खुए। झप्पहवा आम फरा बा हमरे बड़की अम्मा के पेड़े में। बहुते मीठ, बहुते रसीले आम बाय। देखत है पेड़वा में, झप्पा झप्पा लटका बा एकदम पाकी पाकी कुल। अच्छा कलुआ भूक ना, हमें सोवे दे तिनची। आम खात है त खाए ले। अच्छा ठीक बा बड़की अम्मा, तू सोवा, ना बोलब। बाप रे बाप, बड़की अम्मा हमरे त जवन सोवाई सोवत हिन भैया कि देरी लागी जाए। हाँ? बहुते मीठ आम रहा। अब खाए लिहन पेट भर के, अब चलत हई हमहू तिनची आराम करब। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का बा रे कलुआ? ए बड़की अम्मा, तिनची वत्ते घुसका तू, हमरे वाला राशि लागी बाय। अरे कलुआ, तहूँ सोई जाबी तब अब्बे सही कही एकदम। का दुलहिन, अपने मन का दुल्हा पाए है? अरे दुलहिन, बोलतू काहे ना? अरे जीजी, बोले चाहे ना बोले, लेकिन मन में इहे सोचत होइहैं मनहू कि जैसे सोचले रहली वैसे दुल्हा मोर बाटे, साँवर न गोर बाटे हो। कि जैसे सोचले रहली वैसे दुल्हा मोर बाटे, साँवर न गोर बाटे हो। दुल्हा दुल्हन एक दूजे के हो गए, दुल्हा दुल्हन एक दूजे के हो गए, दिल के अरमान आज पूरे हो गए, दिल के अरमान आज पूरे हो गए। बाबा की खुशियाँ निराली हो गई, बाबा की खुशियाँ निराली हो गई, दादी के अरमान पूरे हो गए, दादी के अरमान पूरे हो गए। दुल्हा दुलहिन एक दूजे के हो गए, दिल के अरमान आज पूरे हो गए। दुल्हा दुलहिन एक दूजे के हो गए, दिल के अरमान आज पूरे हो गए। अच्छा चला बहिनी, अब साइत सगुन होइ गवा। हाँ, डारा ये गुठिया दहियावा मा, ये रहे दोनों जन। अरे कौन बगलिया बैठी है झिनकुआ बबुआ बड़की जीजी, काहे न कहतू निकारे हैं गुठी? हिया इनका त हमार गरियावे के मन कहत हरदम, हाँ नहीं। खाली नगवा लिए एक आगे रहत हू हो। डारतू ना ये गुठिया दहियावा मा। आ जा बहिनी, दुल्हवा के जय बुआ हैं, सब ढिल्लू नहीं है। अब ले हमें करे के तो हम कब्बे ना घुइहाए देहे होई। अरे रहि जा भौजी, रहि जा, डारत है अंगुठिया। ई साइत सगुन का रसम तिनी अस्थिलाई से करे के चाही, तने कौनो गलती ना हुए पावे, भूल चूक ना हो, आ जिंदगी में दोनों जने खुश से रहे तौने। अच्छा ठीक बा बहिनी, जवन तुहे उचित लागे उहे कर। अब हियाँ तोहरन सबके हकै बा, जवन मन कहे तवन कर। अरे हे झिनकू के बुआ, वही गुलाबे के फूल धरा होए बगलिया, उहो डाल दिया यही। अरे भौजी, गुलाबे उलाबे फूल हम पहिलवै छोड़ देहे है, तोहरे सबकी आशा थोड़ा है। अच्छा मने कौनो काम तो बिना बताए कैली ही। जा भौजी, तू तो हरदम हमरे पाछे परी रहत हो। दुल्हा दुलहिन तैयार होइ जा, जा दोनों जन। हाँ, जे पहिले अंगूठी निखारे वही जीते जाना। बड़की जीजी देखियो हमार बेटउआ जीते। अरे भौजी, तोहरे बेटउआ से ज्यादा तेज तो हमार पतोहिया बा। ए दुलहिन, नाक ना कटाई हमार, जीते के बा तुहिन का। हाँ, जैसे अंगूठी छोड़ब तैसे दन्न से उठाई। अरे ए गुठुला बहिनी, तू चाहे जेतना सिखाई लिया, हमरे बेटउआ से जीत ना पाए तोहर पतोहिया। अरे दखिनहा भौजी, अब्बे समय बताए। अरे काहे के झगड़ा करती है बहिनी तोहरे सब जन? ना हमार बेटउए कम बा, ना हमार पतोहिए कम। अब तो देखे के बा के जीतत है, जे जीते उहे जान लिया बलशाली बा। हाँ, हाँ, बड़की जीजी, एकदम सही बात। अरे तो बहिनी, छोड़त जाबू अंगूठिया कि खाली बतलाती रहत जाबू, है नहीं तो मेहरारून के दहदरा खतम नाहीं होत। जहाँ रही है वहीं पकड़। मटकी, ए मटकी। का बा झिनकुआ का पप्पा? अरे मटका, तैयार भइउ कि नाहीं तैयार भइउ? बस, बस झिनकुआ का पप्पा, 5 मिनट और खड़ा रहा, 1 घंटा में आवत है। अरे मटका, 12 यहीं बजाइ देबू, तो पहुँचे पहुँचे तो संझा होइ जाए, संझा। अरे रहि जाता झिनकुआ का बप्पा, तिनची ढंग से तैयार न होए देबा, है नहीं तो। त काउ भिनौखै से तैयार होती हैं, हम 1 घंटा में नहाए धोए के कुर्ता पैजामा झाड़ के रेडी होइ गयन। ये का जानी कवन मेर तैयार होती हैं, 4 बजे के उठी हुई, 11 बजे वाली बा, अबहीं तैयारे नाहीं भई। तो तोहरी खान हमें कुर्ता पैजामा नाहीं पहिरे के बा कि कुर्ता पैजामा पहिर के झटपट तैयार होइ जाई। अरे मेहरारू तैयार हुए में टियम लागत है, टियम। पाई मारे खड़ा रहा वहीं, अब तैयार होइके आवत है, तब चला। ए, नहीं तो बार बार, बार बार लगाए है जाए के हुआँ बहिरे खड़ा होइके। देखा तो हा भैया, तैयार होइके 5 घंटा से खड़ा है, और 5 घंटा से मटकी यही कहत बा कि रुका रहा, 5 मिनट में आवत है, रुका रहा, 5 मिनट में आवत है। राम दे भैया, ये मेहरारून का नखड़ा हमरे समझ में ना आवत। अब तक तो हम चलौ गा होइत, नेवता कइके चलौ आए होइत। ओहा भैया, तोहरे सबके मेहरारू ऐसे करत हिन कि खाली हमरे करत है? कमेंट में बतावत जाया भाई, काहे से हम बहुत परेशान हई। दुई चार जने हमरे महका मिली जाबा तो तसल्ली होइ जाए हमहू का। ई चला कौनो बात ही नाहीं ना, हमरे खान बहुत जने यहाँ। हम तो कही थी भैया, यस मेहरारू केहू के न मिले, चाहे रंडुआ ही रहे, बिना मेहरारू के। ए, नाही तो सरवा। नारी ना मिलई हो भैया, नारी ना मिलई, नारी ना मिलई हो भैया, नारी ना मिलई। कि चाहे रहै अकेलै लेकिन नखड़ही नारी ना मिलई। कि चाहे रहै अकेलै लेकिन नखड़ही नारी ना मिलई। नारी ना मिलई हो भैया, नारी ना मिलई। कि चाहै रहै अकेलै, लेकिन झंझटी नारी ना मिलै। नारी ना मिलै हो भैया, नारी ना मिलै। कि चाहे रहै अकेलै, लेकिन झंझटी नारी ना मिलै। का भा रे बनवरिया, अबहीं ले तोन्हन गया नाई नेवतवा? ई ले हमार माई आइ गए। अब का होए भैया, मोटकी त अपना चार गारी खाबे करे, हमहू के चार बाती देवाई। का भा रे बनवरिया, मोटकी ना जाए का? कहाँ गए मोटकी? तै अकेले तैयार भा है। अरे माई, मोटकी अबहीं तैयार होती बाय। का रे भिनौखवा, 4 बजे से उ नहाए धोए लिहिसी, अउ अबहीं ले तैयार नाई भई। का जानी माई, हम खुदे परेशान है, तू हमसे पूछती है। अरे ई मोटकी के हम कहन है कि तैयार होई के जूड़े जूड़े निखरी जा समकिया रे। त ई मोटकी काव करत बा अबहीं ले? ना एनका गोरू बछरू देखे के रहा, ना खाना पीना बनावे के रहा। तब कौने भीरी में ये बाझी रहिन? कौन अबहीं ले तैयार नाई भई? का जानी अम्मा, उहे त हमहू ना समझ पावत है। जा तू देख, तू तैयार भई हुए त तैयार भई हुए मोटकी, नाहीं हम जाई अकेले। ए, नाही तो। अच्छा रुका रहो भैया, रुका रहो, हम जात है देख के आई थी का करती बाई मोटकी। मोटकी, ए मोटकी! अरे मोरी मैया रे, बुढ़िया आई गे का? जाई बहिनी जाई जल्दी, नाहीं अब्बे हंगामा कइ दे बुढ़िया बा हमार। चला हो झिनकुआ का पप्पा, तैयार होइ गए। अरे बड़ी बात भे मोटका निखारी पारियो। हम तो कही तुमका बहिरियात बहिरियात संझा होइ जाए। ए बूढ़ा, कम से कम कहूँ जात रही तब तो मुँह बंद किहे रहा करा। एतना बढ़िया से मेकअप वेकअप कइ के आएन, मारी मूड खराब कइ दिहु। अच्छा मोटका, अउते भरे में तोहार मेकअप खराब होइगा। हमका यही घामे में 5 घंटा से खड़ा किहे है, वका नाय तुहे चिंता बा। लाग गया महतारी पूत हमरे जीव का। तोहरे सबके मारा नाय रोजी बा कि खुशी मना के कहूँ चली जाई हम। तो देखा भैया, ई मोटकी तो उल्टा हमहिन का चूतिया बनाई दिहिस। जाई भैया, एका कौनो खान लइके हियाँ से, नहीं तब फिर माई बोले लागे तो होइ जाए झगड़ा दूनो मिला से। हाँ, अच्छा चला मोटका, बात खतम करा ही। चला बैठा, चला बैठा, साइकिल पे लेके चली फट से। का रे मोटकी, ई टंकिया, तसलवा, झबियवा, ई कुल कैसे लइके बैठबी तैं साइकिलिया पे? एक ठो तो पहिला वैसे लादे है मुड़वा पे। हम लइके बैठब कि तू लइके बैठबा? का कहियो मोटका, हम एका कुल लइके बैठब कि साइकिल चलाउब? अरे साइकिलिया हथवा गोड़वा से चलाउबा कि मुड़वा से चलाउबा? फूट गई मोर किस्मत मैं का करूं, फूट गई मोर किस्मत मैं का करूं। ए बहिनी, का होइगा रे? ए चंपाकलिया, का होइगा? ऐसे बोलिउ ना माई, का बताइ दिया थई, सब जने मारे हमार जिंदगी खराब होइगा। ए बहिनी, एतना नीके घरे तोहार बियाह करन, आ तू कहती है कि हमार जिंदगी बर्बाद कइ दिहु। ए बड़ा नीके घरे कइ दिहे हयू की? काहे नाय बहिनी, 10-12 बीघा तोहरे ससुरे खियत बाय, पाँच छह ठौरे भैंसिया हैं, दुइ चार ठो गाय हैं, 11-12 ठो छगड़ी बकरिया हैं, और का चाही तुमका? अच्छा, एकरे माने यह छगड़ी और भैंस चरावे ताई हमार बियाह करे हउ तू, हैं? अरे बहिनी, यह कुल तो धन हुए, ई छगड़ी बकरी से हमार जिंदगी बीती जाए। ए बिटिया, ऐसा काहे कहती है? तोहार बूढ़ा नाय है, तोहार बुढ़ऊ नाय है, और गवैया तो हइया है, तोहार देवर है, एक ठो नंदी बाय, और तुहे काउ चाही? अहैं तो सब जने, मुला सब जने बारे लायक है आगे धई के। हाँ? 4 बजे केवाड़ी ठोकी के जगावई, 4 बजे केवाड़ी ठोकी के जगावई। बुढ़िया मिली बा चपरहिया, मैं काव करऊं? बुढ़िया मिली बा चपरहिया, मैं काव करऊं? हाँ? ए, तो का भा बिटिया, 4 बजे तो उठाइन का चाही नई नई दुलहिनी का। अल्ले हियाँ ना उठ के करती रही, हम कइ लियती रहन, लेकिन ससुररियन तो कराइन का परे। 4 बजे हम ना उठब माई, पहिले बताइ दिया थई। 8 बजे उठब, तब वही लागे चाह नाश्ता बनाउब सबकी ताई। जेका उतैली रहे बहुत ज्यादा, वो अपन बनाई खाइ ले। हाँ, हम कुल घरन का ठेका नाई लइ लिहे हई। रे चंपावा, हमार नकिया कटाइ लेबी का? बस बोलिउ ना माई, का बताइ दिया थई, हाँ। कहत तो रहे कि हमरे घरे गैस सिलेंडर बा, गैस पे खाना बनत है, चूल्ही उल्ही पे नाई बनत। रोज हमसे चूल्हा जलवावत है कुल घरे। चूल्ही पे खाना बनावत बनावत करिया होइ जात है। सगवर करिया भूजा भाटा होइ गबा, कौनो खानी है मुँह बचाए है क्रीम उरीम लगाइ के। आज हम कह दिया था, ई चूल्ही उल्ही पे खाना हम बनाउब ना, हाँ, हमसे ना सपरे। खाहा कर खाहा बर्तन मांजत मांजत हाथ वाथ हमार करिया होइ जाता बा। ए बहिनी, देखती नहीं है उ सिलेंडर केतना महंगा बा, एक मारा ना भरावत होई है। और तो तोहार बुढ़ऊ कहत रहे कि हमरे घरे कुली बा, सिलेंडर बाय, हीटर बाय, कुली तो बाय। बुढ़उआ उखरी परे चार कांधे जो, अब उनका चूल्हवा चला जाए चार कांधे। हम हियाँ रहबै करब, और खाना पीना बनौबै करब। हाँ बहिनी, हमारी इज्जतिया ना लिया, नो खान गुजर बसर कइ लिया। सुरे में बहुत सहि के रहे के परा था बिटिया, सहि के ना फहि के रहबै, हाँ नहीं तो। का सहि के रही माई, करेठवा से बियाह कइ दिहे है हमार। के मुँहे देखे हमार दिमाग खराब होइ जात है, कैसे गुजारा करी? तंची सुंदर मुंदर मनई रहे त नीके बेकारे गुजारा कइ लिए। हमें काला का लूटा बैगन लूटा ऐसे यहाँ है। उनका देखते ही हमार देह जुड़ाई जात है, त कैसे उनके साथे रही? अरे तो बियाहवा का पहिले न बताई देहे होतू नानी। का करे इतनी रुपया हमार फुकवाई हो? कहत तो रहन है, कहत तो रहन कि करेठवा से हमार बियाह न करावा। उनसे तो हम कहबे किहन है कि बाबू से बताई दिया, हमें ना पसंद आया है, लेकिन तू डर के मारा बतायू ना और न हमें बतावे दिहियो। ला, अब तोहरे सब जने वाली बहुत देख लिहन, अब हमार वाली होए। रे चंपा कलिया, कौनो उल्टा सीधा काम ना करे रे, नाई नकिया हमार कटी जाए। ये हमार जिंदगी झंड होई जाती बे, तू कहत यह नकिया कटी जाए। अरे चंपा कलिया, तहीं तो पसंद किहे रहे, कहे तो कि हमें पसंद बा। पहिले बताई दे होतू नानी कि करियठवा नाई पसंद बा। का रे माई, हम का जानी कि उ फोटो में फिल्टर लगवाए बा। फिल्टर लगाए के फोटो खिंचवाए रहा, और उहे हमें दिखाई दिहा सब जने। चश्मा वश्मा लगाए के फोटो खिंचवाए रहा, तो हम जानी बा हीरो खान। नाई जानत रहन कि इतना करिया बा कि उ रतिया में दिखाई नाई परत। बियाहवा के दिने वही बेडा बैठा हमरे बगलिया जाए के। हम तो कही दादा कौनो बड़ाई बड़ाई ले आए गवा। हाँ? ए माई, हम एकरे साथे ना रहब, ई बहुत करिया बाय। ई कहत हई माई, हम एकरे ठवक साथे ना रही पाउब। ए चंपवा, ब्याहा घर हुआ है, कैसे हम तोर ब्याहा घर छोड़ाई दी? कुछ ना जानित माई, बिहान बाबू के पठाई दिहू। हाँ, हम चली आउब। अरे नाही रे चंपवा, तोर बाबू जइहे ना आने अबही, हम कहब तो हमहू के गरिया। रे मोरी मैया, बादर घेरे चला आवत बा। यकिया का बोझ लइके गई, का जनी सुअवई लागी मटकी वटकी। रे केतनी देरी लागत बा एनहन का, एका बोझ लई जाए में। बैठ के बतलाए त नाई लागी नानी नी। का बताई बहिनी, ऐसैती मौसम एकदम गड़बड़ाई चलत बा। छिन भर मा घाम निखरत है, आ छिन भर मा बादर होई जात है। रोज के रोज बूंद के बांदी लगाए हैं भगवान। अरे तिनची थम्हा रहा भगवान, काटे पीटे दिया फसलिया सबका, तब वही लागे बरसा। मारी एकदम अफनाई गवा हया, रोज गड़ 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 लगाए रहत है। ए नहीं तो बतावा बहिनी, 6 महीना से मनई यही खेती बारी के पीछे मरत बाय। अब एतना मेहनत किहे के बाद जब फसलियो तैयारी भई, तब लागत बा ये दइउ महाराज काटे दावे ना देइहैं अब की। एक तो भगवान आपन प्रकोप बढ़ाए हैं, दूसरे ये मोटकी वटकी हमार जीव खाई लेती हैं। कम से कम 1.5 घंटा होई ग हुए बहिनी, एक एक बोझ लइके गई। कब से खड़ी होई के लखत है, ये बहिन लौटी ना एक्को मिला। का जानी सोवै लागी वाला वाला भतार काटिन। एक मारा बहिनी कच्चे पक्के हाली हाली कटवाए डायन गोहूँ। एक दुई खेते का हम कहन लावा दाई के निमकाई लिए, जौने घर मा चला जाए उहे जानी लिया बढ़िया बाय। मुला एन्हन के तो जैसे कौनो परी परवाह है नाई ना, जहाँ जाथिन वहीं अरबी जाथिन। अरे यहाँ दिमाग खराब कइ दे यहाँ बहिनी। जय जय सास बहू, ओम जय जय सास बहू। जय जय सास बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। सारा सारा दिन मैं पलना पे सोऊं, कुछ भी न काम करूं, स्वामी कुछ भी न काम करूं। सारा सारा दिन मैं पलना पे सोऊं, कुछ भी न काम करूं, स्वामी कुछ भी न काम करूं। शाम को आवे घर वाला, शाम को आवे घर वाला तो तुरंत किचन में घुसूं। ओम जय जय सास बहू। शाम को आवे घर वाला, शाम को आवे घर वाला, तुरंत किचन में घुसूं। ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। मोटका भतार काटो। गोहूँ ढोवती हा कि रइहा भरे में गौनई गावती हा नानी? अरे ने मारी मैया बहिनी, बुढ़िया पगवे आए के खड़ी है गा दादा, हम तो देखिन न पायन। जौने का मारा हम कहन कि चली उठवाए दी, हाली हाली ढोए डरावे अइया लोग गए। अब्बे 3 बजे थ्रेसर आए जाए खेते में, तवन यही रमझल्ला लगाए है सब जनी। ई नाय कि तियारा से ढोवे हाली हाली। गौनई गावती हैं मटका, जैसे मेला जाती हैं देखै। अरे बूढ़ा, मुँह से गावत है कि गोड़वा से गावत है? गोड़वा से तो चलती है हाली हाली। जब तोहार खेतवा दसनी कोरे बा, तो केतनी जल्दी पहुँची जाबे। हाँ, मटका पाली में बा, पाली में। अही यही बा बूढ़ा, 2 कोस खेत बाटे, जाते जाते 1 घंटा लागी जात है, लौटे में 1 घंटा। कई दाई में गोड़ पिराए लाग, अब बूढ़ा के बड़ी बात कहीं आवत बिया, एक दाई लइके जाए परत पता चले। हाँ जीजी, सही कहती है, हमार तो हालत डाउन होइ गई कई दाई लइके जाए में। ऐसे तो हुआँ घोड़ा होइ गए है हमरे सब कि खटपट खटपट दौड़ब और ढोए के धई दियब तीन चार भर में। खइया खेत ले लेइहैं बुढ़ंचा, इहो न कहिहैं कि लावा मनई तिनई लगवाई दी कटिया बिनिया के दिन में। मारी डावती हैं यही घाम में हमरे सबका। लावा उठावा बोझवा बूढ़ा, लइके जाई, नहीं अब्बे 1 घंटा जाते औते लागी जाए, त फिर कहबू कि बड़ी देर लगाई दिहु। पाई गयू मटकाऊ, छोड़ी अब। त छोड़तू नाय बूढ़ा, का तू यही लटक के चलइया है? हाँ? मोरी मैया हो, केतना गंभीर बोझ बांधी देहे बाई बुढ़िया, जैसे लागत बा भुइयां में धंसी जात हई हम। मटकाऊ कहाँ केतना गंभीर बाय, एतना बड़ा बोझ तो गदहरो लइके चला जाए। आवे रे दखिनाही, ललकी आवे तन्हनो उठाई, खड़ी होइके लखाना बिलारियस। लावा, लावा उठावा बूढ़ा। अच्छा, हाली हाली जा सब जनी, अउ उतैली लौटत जायु। उतैली ना, पुतैली लौटब बूढ़ा। त 2 कोस जाए के बाटे, अउ ऊपर से एतना गंभीर बोझ। हाँ, अउ ये बुढ़ंचा कहती है कि जल्दी लौटत जायु। भाई अपने मूड़े पकात बोझ पड़ जात ना, त यहीं बैठी जाती बूढ़ा। गदही बनाई लिए हैं हमरे सबका, एकदम गदही। नाई कि बूढ़ा मनई लगवाए लिए, अउ हाली हाली ढुए होई जाए। ए जीजी, मनई का करे लगइहैं बूढ़ा? मनई लगवइहैं त रुपया न खर्चा होई जाए। हाँ, मनई लगवइहैं त अपने ऐसी तैसी में जाए। एतनी दूर से हमहू गोहू फोहू ढुए न पाउब। एक्कै बोझे में दशा होई गए, तबही त पूरा खेतवा पारा बाय। अच्छा बड़की जीजी, चला हाली हाली, बहु गंभीर बाटे बोझवा। त ये हमार ऐंठई लाग गया बहिन से। जीजी चला, बहुत गंभीर बा बोझवा, ना यहीं अब्बे गिर जाए। जा भतार काटियो, तोन्हन के खवाई डाँड़ी बाय। अब्बे कुछ खाए के दई दिया बहिनी, त चार चार थरिया ढकेल के बैठ जइहैं सब जनी। एक लहना गोहूँ के बोझ का मूड़े परि गवा, मार काँखाई लागिन। बड़की जीजी चल तू जल्दी हियाँ से, नाहीं बूढ़ा के बतिये सुन के हमरे देहिया में आगी लागी जाए। हाँ? ऐसे बहिनी बतिया तो सही कहती हैं एनहन, बड़ी दूरी है ये बा हमार खेतवा। आवा बनवारी एक दादा। का कही बहिनी, बहुत दिक्कत में है। समझ में ना आवत बा हमरे कि काव करी। बात ई बा बहिनी, ये भाई हमार दुल्हा काम पर से ना आए है। जबले वह अइहैं ना तबले हमें खाना मिले ना। चाहे बहिनी भिनौखा 4 बज जाए उनका आवे में। नियम कानून हमार बूढ़ा लगाए हैं बहिनी। राम दे बहिनी, भूख के मारा हमार जीव जात बा, लेकिन का करी, डर के मारा नाय खात हई। रात के 10-11 बजत बाय, ला बहिनी हमार दुल्हा आए नाय। राम दे बहिनी, झांवर आवत बा, खड़ा नाय होई जात बा हमसे। भूखिया के मारा ओंघइयो नाय लागत बा बहिनी, काव करबै करी। हमारी बूढ़ा और हमारी नंद दोनों जनी परसुआए लिही और खाए लिही। खाए खाए जाए के वलरि गई। अब हमसे कहीं बहिनी कि जबले फलानवा आए ना तबले खाए ना तू। बतावा बहिनी, ई कहाँ का नियम कानून हुए? जबले मनसेधू ना आवे तबले मेहरारू खाए ना, खाए खाए बिना मरी जाए। अपना माई बिटिया बहिनी जैसे सब्जी बनायन और रोटी सेंकै लागन तैसे बैठी गई। गरमे गरम सब्जी रोटी गाँठी लिही, अब जाके वलरी है। राम दे बहिनी, जब से हम यही घरे आए हैं, देखा बहिनी, जवन बतिया हम बतावत ही, एका हमरे बूढ़ा से ना कहत जाऊ, नहीं बुढ़िया बहु मारे हमका। राम दे बहिनी, कहे विश्वास ना परे, मुला जब से हम हियाँ आए हैं, तब से हमरे जीभी पे गरम खाना नाय परा बाय। संझा वाले दुपहरे, दुपहरे वाला संझा के, संझा वाला सबेरे। बतावा बहिनी, आज काल्हि के जमाना में ऐसे हुआ थे केहू घरे? हमरे घरे हुआ थे बहिनी, हमरे घरे। अजा रह जाए बहिनी, एतना बोल दिहन, हमरे और जोर से भूखी लागी गए। ना कहत बा जाई परसी लाई और खाई ली। ना बहिनी, डरी लागत कहूँ बुढ़िया देख ले, तब तो हमार भद्दरा उतारी ले। बहिनी, अपना जवन उतारे उतरबे करे, अपने बेटउओ से उतरुआए। ए होए, चाहे जवन होए, अब हमरे भूख बर्दाश्त नाय होत बा। जात है ले आउब, अब खाई लेब एक रोटी। आधी राती होई गए, चंदा मामा हो हुआँ जाए के पहुँच गए। 12 बजे से ज्यादा होई गए, एक जने अबहीं देखाई नाय परे, का जनी कब अइहें, का जनी कब खाब। जात है ले आउब, खाई लेब दुइ रोटी, होए जवन होए, देखा जाए। ले आयन बहिनी एक रोटी, चली खाई ली हाली से, नहीं बुढ़िया जागि जाए तो होई जाए दिक्कत। अरे मोरे मैया, बड़ी पियास लागत बा। काहे सब्जी में नून ज्यादा कइ दे रही। लावा जाई पानी पियाई एक गिलास। बहिनी, अबहीं हमार बेटवा ना आवा, अउ ये बैठी हई खाए। का हो, ई का करती है तू? अरे मोरे मैया, परी का जानी कहाँ से। भतार काटो, जब तूसे कहि दे रहन है कि जबले हमार बेटवा आए ना, उ खाना खाए ना ले, तबले तू खायू ना। कैसे तू बैठ गयू पहिले खाना खाए, हाँ? कैसे बैठ गयू? अरे अम्मा, का बताई, हमरे बहुत जोर भूख लागी रही, भूख के मारे रहाइसी नाहीं रही, अतिया कलकलाती रही अम्मा, ना वलरे रहाइसी होती रही, ना बैठे रहाइसी होती रही, वही के मारे हम कहन लावा एक रोटी खाई ली। बड़ी तोहरे भूख लागत है, एक दिन खातू ना तो मरी ना जातू, खाई खाई वैसे मोटाई जाती है, दलिद्दरिन काई कहाँ के। का भा रे माई, का भा? देखत है रे जीवजरिया, ई बैठी बा खाए चुप्पे चुप्पे। अरे माई, हम तुमसे कहत ही रहन है, कहत रहन तुमसे कि इनके ऊपर नजर रखा, ना ये चोराई चोराई खइहैं जरूर। का हो कुलच्छनी, तुमसे कहे रहन ना कि बिना हमरे ऑर्डर के तू खाना ना खायू? हमार बतिया तोहरे समझ में ना आवत का? अरे माई, ये लाते का भूत हुए, बाती से ना समझिहैं। रुकी रहा भतरा काटो, आवे दिया आज हमरे बेटवा का, आज तोहार भद्दरा उतरवाई लियब। अरे ज्यादा चर्बी होई गे बा, आज तोहार चर्बी हम झरवाई लियब। हाँ माई, एकदम सही कहे। ला थरिया हमें दे, तनिका खाए न दिया बाज हम। हाँ माई, हाँ, छोड़ ले, छोड़ ले, खाए न दे, एकदम न खाए दे। अरे अम्मा, रह दिया, अरे रह दिया अम्मा, हमरे बहुत जोर भूख लागी बा। अरे रह दिया अम्मा, ना ले जा खानवा। छोड़ा दिया है कि नहीं छोड़ा दिया है पलेटवा? अरे अम्मा, ना ले जा खानवा, मर जा भाई भूखिया के मारा, ए महतारी, ना ले जा। मर जा भी तो मर जा। छोड़, छोड़ पलेट, छोड़। हाँ, अब खा सब्जी रोटी। तरा काटा सब्जी रोटी खइहैं। अने ले जीवजरिया, एका ले जा भैंसिया के दे, खाई लिए। बैठा मुँह लटकाए के यहीं, जात हई हम। बे हमार बेटवा आए तब बताई थी तोहार। चल रे जीवजरिया, चल। केकरा से कही दिल के बतिया हो, केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। खाई बिना रोई दिन रतिया हो, खाई बिना रोई दिन रतिया हो, खाई बिना रोई दिन रतिया हो, सुखवा सपनवा हो गइल। खाई बिना रोई दिन रतिया हो, सुखवा सपनवा हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सपनवा हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सपनवा हो गइल। केकरा से कही दिल के बतिया हो,